नमस्कार भाई लोग, जैसा कि हम आज आए हैं शादी समारोह में। भैया, शादी समारोह हमारे आजी के नैहर में है भैया, बहुत पुराना रिश्ता है। तो यहाँ पर हम कुछ लोग से मिलवाने के लिए आप सबके सामने आए हैं। आप दो शब्द बोलिए हमारे ब्लॉग में। विजय यादव, इलायची वाले, लादीपार से आए हैं। हाँ। हमारे बुआ के लड़के की शादी यहाँ हो रही है। हाँ, हाँ। उसी में हम लोग बाराती बन करके आए हैं। हाँ, हाँ। और आपको देखकर बड़ा अच्छा लगा मुझे, हाँ, हाँ। क्योंकि आपका वीडियो हम लगातार देखते रहते हैं। ये हमारे बड़े भाई हैं, इनसे भी परिचय करिए जो है। ये देखिए, हमारे चाचा जी आए हैं, प्रणाम। तो हम जो है ओम प्रकाश यादव, पूर्व जिला सचिव, समाजवादी पार्टी जौनपुर। हाँ, हाँ। और हम अपनी रिश्तेदारी में निमंत्रण के लिए आए हैं। हमारे भाई राम औजार जी हमसे मिले, हाँ। बड़ी खुशी हुई। हाँ। उनको हार्दिक शुभकामना देते हुए हाँ। हम हमेशा ये चाहते हैं कि हमारे भैया बहुत आगे जाए, उनको आप लोग सपोर्ट कीजिए, उनको सम्मान कीजिए। बहुत बहुत धन्यवाद। हाँ, हाँ, तो और आप सबके सामने और एक लोग हैं, हमारे खास संपर्कीय हैं, आप भी दो शब्द बोलिए। नमस्ते भैया, आशीष यादव भैया, लादीपार। हम अपने बुआ के लड़के के शादी में आए हैं, हाँ। मनीष यादव के, और आपसे मिलके हमें बड़ा अच्छा लगा। यही सब हमें अच्छा लगा आपसे। ठीक बा, बोल। इनसे भी बोलिए। आप भी कुछ बोल दीजिए। तो अब है ना, हम देसी में बोले शुरू करब। शुरू है, राम औजार कुछ बोला तो भाई राम तब बोले। से बहुत बहुत खुश है। हाँ। इनसे मिलकर, इनका वीडियो भी हम देखते हैं। हमारे मनीष जी बड़े करीबी हैं। हाँ, हाँ। और उनकी शादी में हम भी सम्मिलित हुए हैं। हाँ। और इनके आजी का नैहर है। नैहर है, मायका हाँ, जिसे कहते हैं। हाँ, हाँ। और हम लोग इनसे मिले, बड़ी खुशी हुई। हाँ, हाँ। तो धन्यवाद। आप सबसे मुलाकात करवा दिए वीडियो के माध्यम से भैया, तो समझ लीजिए कि शादी समारोह में बहुत अच्छा डेकोरेशन है। ये देखिए, हमारे कैमरामैन भाई आ गए हैं सामने। का भैया? नमस्कार भाई लोग। एको भाई, वीडियो बहुत नीक लागत है। हाँ, हाँ। पहले ही बतावा, नाश्ता एको चलावन ली है कि नहीं आए? अरे हो, हमारा तो नाश्ता होत रहा है। हाँ, हाँ। तो आपके यार कॉमेडी भाई बहुत गजब हमको लगा, कसम से। हाँ, हाँ। तो भाई साहब, हम राम औजार बहुत बड़ा फैन है भाई साहब। हाँ भैया। इनकर कॉमेडी इतनी गजब हो गई, कसम भाई साहब, बता दें, हम अपने मामा के यहाँ आए रहे, इनकर भाई साहब वहीं देखबा आर्टिस्ट नंबर एक बनावत हैं भाई साहब, इनकर फोटो, इनकर चैनल है, हम बता दें चैनल भाई साहब। भैया, चैनलवा तो आप सब जानत हैं, सुभाष आर्टिस्ट जौनपुरिया के नाम एक बार से। फिर से आप सब ऊपर चैनल पे जाके लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर करिए। हाँ, तो धन्यवाद। हाँ, तो भैया, कुछ देरी में हम लाइव चलावे वाला है भैया, आप सबके। ठीक बा, ठीक बा। हाँ, चला भैया। आर्टिस्ट दिखाई दे। ये आप सबके सामने हम बहुत बढ़िया चीज दिखावे चाहत हैं कि आप सब देखी तो बहुत अच्छा लागे आप सबके। तो देखें, आज हम बहुत अलग रंगोली बनाए ही है। देखें, ये रथ बनाया हूँ, रथ पे दूल्हा बैठा है और उसके बाद देखिए घोड़े पे सवार नधा है रथ पे। हाँ भैया, हाँ देख लीजिए, रंगोली बहुत ही बढ़िया बनी है। तो भैया नमस्कार।